जिद करत ह बस आपन, हमरे हाथे के ना खाबा त केकरे हाथे के खाबा? कहत है खाना ना खाब हम। ला खाई ले मजाक। कहत है खाना ना खाबै, खाना ना खाबै, खाना ना खाबै, तो का? ए कान्हा, इहाँ आवा बेटवा, खाना खाई ले। कब से खेलत ह, खाई पी ले, एनर्जी रहे तबे न खेलबा। का भे? खाना खा ले दुई कवर। खाना ना खाब तोरे हाथे के। ई कवन बात भवा बेटवा? हम जानत ही तोहार महतारी हम कभौ न बन पउबै, लेकिन कोशिश त कइन सकित है ना। नाहीं त कोशिश वोशिश जिन करे ना, तुम ना बन पाऊ, मतलब ना बन पाऊ, बस हमार मम्मी एक्के रही, मर चुकी बा। अरे त ठीक बाटे बेटवा, ना बन पाउब त कौनो बात ना, लेकिन खनवा त खाई ला। नाहीं, हम खाना ना खाब तोरे हाथे के। जिद करत ह बस आपन, हमरे हाथे के ना खाबा त केकरे हाथे के खाबा? कहत है खाना ना खाब हम। ला खाई ले मजाक। कहत है खाना ना खाबै, खाना ना खाबै, खाना ना खाबै, तो का? हमके कुल पता बा, तू खाली खाना ही ना त खियावे चाहत हऊ, जे हम तोके मम्मी बोली, मम्मी कबन बोला, बोला तो खाली मोटका। का भा दुल्हनिया, कैसन थारी, अरे मोरे माई, कैसन चावल ओवल को फेंकात, थरिया फेंक उठता। ई कुल के करे से? कैसन भात कुल छीट नाय रे? हम का करे छीटने होबे, कान्हा कुल छीट देहन। हम जानत हई अम्मा, उनकरे महतारी के जगह कभो न लई पाउब, लेकिन एतना अपमान नाय ठीक बाटई। पगलाइ गए का नदिया गाड़ा? अब हाँ, ओका हम समझाई थे ना, दुलहिन तू का करे ओकरे पीछे पड़ी रहत हो? हम सोचे खियाई देई अम्मा, नहीं त कहबू बियाह गवन केथा भी न करे हई आई हऊ, जब बेटवा के ख्याल ही नहीं रख पावत हऊ त तू सबे कहबू कि न कहबू? एक जने हन ओइसे उनकरे लगे सोउबे, कहीं हटी जा, तू शीला नाय बन सकतू कबहूँ। कबो हमें आपन मेहरारू समझन का, हमें 2 महीना आए होई गवा। ऐसन कहत न देखे गाड़ा, हमें तो कबो बतउबे नाई केहू। तब तो कहे लिया ले माई, लिया ले, कई ले बियाहवा, एक लड़के के हमरे माई मिल जाए। अब वो पगलान बा बुढ़ाई दा। अबे तक हम अपने नैहरे महतारी बाप से नाई कहे हई कि यही घरे हमें केहू आपन नाई समझत। अम्मा, तू हमें अपने बिटिया के नाई मानत हू, देवरान जेठान अच्छी हईन, त का उही से हमार बीती जाए? जेकरे संगे रहे के बा, जब उही नाई अच्छा बा, त हम तोहई सबके लइके का करब? नाई दुलहिन, तू चिंता जिन करा, हम समझाई थे ना। लड़के हवे, अब जानत हो, इतना बड़ा होइ गया, अब समझाई लायक होइ गया, अब जानत है, ओकर माई मरी है। अबे तोहे दुइये महीने आए भवा, अब इतने जल्दी थोड़ा मान ले कि हमार मम्मी है, मम्मी है। उ कहत हमार मम्मी मर गई, ये हमार मम्मी नाई है। कोशिश त करत ही ना कि बन जाई, काव कई देई। ऐसे उनकर शीला दीदी के हम मंगलसूत्र पहिले है त छीन के तोड़ देहन, कहथन, "तू शीला बन जाबू, हमार पहली मेहरारू के जगह तू कभो न लई पउबू, निक्यारा, निक्यारा," निक्यार देहन। उनकर साड़ी ओड़ी कुछ पहने नाय देते न। उससे जी जब तक कहीं ई केका बिना थूथुन लइके चली आई हऊ, हमरे मुँह के सामने से हटी जा। अब का करही, सड़िया यहीं ऊपर से दऊ के ऊपर से पहने क्या? अब उहे चीज ना अम्मा, जवन आए पास्ट हवे बीत गए, जवन होए के रहा होनी के टालत है। अब उहे लइके बाप बेटवा बैठा रही त कैसे बीते बतावा? तू चिंता जिन करा दुलहिन, जा तू हाथ धोवा और रह दे, एक हम बटोर देता ही। नाही अम्मा, तू रहत बटोरे, हम बटोर देता ही। और जाके हम उन्हें समझाउब ना, जब तू अम्मा, हमें अपने बिटिया की नहीं मानत हू, दू ठे देवरान जेठान है, हमहू बियाह के पहले सोचत रहे, सौतेली है, जाव हमार कदरई न करी। तू सबे इतना इज्जत देत हू, दुनो मिली हमें दीदी दीदी कहथिन, जबकि हम बाद में आए तब आऊ। काहे के ना कहीं बड़ा को तो पदा गवा बका, उन्हन के हम समझाए दे रहे, जैसे तू दू जनी हमरे लेखे, वैसे उहो हमरे लेखे। देखत हू अम्मा, हमरे एक बिटिये बा, हम ओका ना उतना माने जाने, सोची थ कान्हा कि हम इतना मान जान करी, जो उन्हें कबहूँ फर्क ना समझाए कि हाँ, अपन लइके आई हैं, वही ज्यादा मानत हिन। लेकिन ये हमार आज के इज्जत ही ना करते। नाहीं दुलहिन, हम तो देखत है, जितना अपने बिटिया के न खियबू पियबू, नहबू धोबू, कपड़ा लत्ता उनकर जो चमकाए रहत हूँ, उतना अपने बिटिया के नाहीं करतू। ओनहु हन कुली बिदर सियाए लगी, ऑफिस जाए लगी, कपड़ा उपड़ा प्रेस कइके देब, बराबर पहिन लई, ओका बिना नाहीं कहतन, शीला आई ही, अब वहाँ प्रेस कइके दई ही। हम मर जाबे त कई दिने हमरे भरोसे जियत जइहीं, रहत जइहीं। आखिर हम कई दिने काम देब उनका, रहबो तो हईन। अब उन्हन के समझ में नाहीं आवत ना, वे लड़कियाँ हवे, समझ जाए धीरे धीरे। अम्मा, हम हाथ बढ़ाए है तो उन्हू सबके बढ़ावे के पड़े, तबे न कुल सही होए। अब का हम तोहई सब एक लइके बैठे पति के सुख नाहीं चाहती क्या? तो दुलहिन चिंता जिन करा, हम समझा देता है नतियउ के अपने, और उनहु के न दिखे गाड़ू का, आ जावे तो उनका फूकब बरा जाई, जवन ऐसन सोचत हन। जा तू चिंता जिन करा। अम्मा, झाड़ू ले आवा, मार देई, कुल चावल छीट देहन। हटा, हम बटोर देत हई। नाही अम्मा, द, अब हमरे रहत में तू मरबू का? हम मार देत हई ना। बटोर ले जा, तू अपन काम करा। आवे दे नदी के गाड़न के तो हम समझाइत है ना, और इहू के समझाइत है और उहू के पकड़ के जात है, खेलत है ना, कूदत है, कुल मिला कहत होइहीं, तोहरे सौतेली महतारी आइ बा, सौतेली महतारी आइ बा, यही बिना बौरान रहत कनवा। अब ओकर कान कनेटी करे के परे लागत हमें। देखत हौ दीदी, 2 महीना से एक जनी के बियाह करके लियाई है ने अम्मा, न त जेठौत मानत हन, न त उनकर बेटवा, हरदम रवाते रहत हन सब जने। अरे माने लगिहीं छोटका, समय लागे अबहीं। अब जनता ही हउ जौन दीदी आपन खतम होइ गइन, बेचारो कितनी अच्छी रहिन है। हाँ। अब भगवानो ना अच्छे मनई पूछत हेन। तब का ने। कितना मान जान करत रहिन। ए चाची, भूख लाग बा, खाना दे दे। अरे बेटवा, जा अपने मम्मी से मांग ला। तू खाना देबू कि ना, हम जाई ले ले। अरे ऐसे काहे बोलत है? चला अच्छा देत ही, चला। दे दीदी का, हम चलाई। आज तो गयन ऑफिस से बुलाई, इनका सहेजी, इनका का सहेजी, ढपोंग भयन लड़किया लाग हन, इनके लड़किया के समझाई कि इन्हें समझाई, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवता। हे बचई, झोला धरत हन, हियाँ आओ। हाँ मम्मी, का भा? अब का कही, जवन ना कहे के उहो तोहरे सबके सामने कही। का भा, बोलबू? अच्छा, ई बताओ, आन के लड़किया लियाई आई है हम, तोरे भरोसे कि हम रखब ओका? तू रखबू? देखा मम्मी, तू सबे कहू है, तोहार सबे बात मान के हम शादी बियाह कइले, हमार बिल्कुल मूड ना रहा अब शादी बियाह करे की, समझ ले। अरे तो ऊपर से आई ही शीला, अब का करिहीं तोहार, और तोहरे लड़किया के देखी, तोहे देखी, हम जिंदगी भर रहब का तोहे सबे के देखे बिना? अब जवन होई गे, होई गे, अब कायदे से रहत जा, और उहू के समझाई दे कि मम्मी बोला करा बेटवा, समझावे चाहे लड़किया के, हम तोहई के समझाई। आज भी मम्मी हम शीला के केवल याद करत ही, जान ला। ई तो ओका कन्हवा के माई मिल जाए, तू सबे कहू मार हमका भरू हो जाए कि तब हम तैयार बने, हम शादी बरे हाँ, तो तैयार जवन भा तवन भा, अब कायदे से रहत जा ओकरे संगे। एक बात जान ला, हम ओ शीला के जगह न लइ पाई, भले तू शादी बियाह कइके लइके आई हो, हमार मूड बहुत खराब बा। भगवान, अब हम का करी इन्हन के? शीला के जगह, शीला के जगह, जौन भा तौन भा। अब वही आई ऊपर से तोहे खाना दे के, कपड़ा धोवे ना हम आवे तोहे सबके। जब ऐसन यही हन ढपोंगे से इनका अकल नाहीं बा, तो ओका का हम लड़किया के समझाउब, बेटवा बेटिया के इनके। हमइन बेवकूफ रहे, कई दे बियाह शादी इनकर दूसर। One day, Alice was lying under a tree listening to her sister reading a story. Suddenly, she saw a brown rabbit scamper by. He had pink eyes and was wearing a blue. Mummy. का भे बिटिया? भैया के बोलाइ के पढ़ाई दे। अरे बिटिया, तोहे पढ़ावत हई, तू पढ़ लेना ना, भैया के जनते ही हऊ। अब वहाँ बोलाइ देबै, कहबै पढ़ा, तो 10 बात सुनावे लगिहीं। बोलाए ले पढ़ाई दे। हम त खुदे चाहित है तोहे पढ़ाई, संगे संगे ओनहु के पढ़ाई, हमरे लिए त दुनो जने बराबर है ना। ऐसन थोड़ो बा तू हमार हऊ, वो हमार नाई हन, त हमें नाई पीरा बा। हम जेथा बिदे आई है, जानत है, अम्मा यही बिदे शादी करे हैं कि हम कान्हा ख्याल रखी, लेकिन वो हमें आपन महतारी समझबे नाई करतेन। अब बिटिया तू भैया से लड़ाई उड़ाई जिन किहू ना। हाँ मम्मी। हाँ, कौनो चीज कहि देबू तो उनका बुरा लागे ना, उनका अपने मम्मी की याद आवे लागे, तो तू कुछ बोलू जिन, तोहे कुछ बोल देही सुन लिहू, लेकिन बात जिन दोहराऊ ना बिटिया। ठीक बा मम्मी। हाँ, तू इतना कहत हऊ तो बोलाए लेत हई, वा देखा वहीं कूद कूद खेलत हन। कान्हा, ए बेटवा, आई यहाँ आवा। He took out a big watch. कब है? कहत है बेटवा, बिट्टी के पढ़ावत रहे इंग्लिश के बुक, त हम कहे तोहूँ के पढ़ाई दे, पढ़ ले। त बिट्टी के पढ़ाओ, हमके का करे पढ़ावत हऊ? अरे तो तोहूँ त हमार बेटवा ही है, आखिर पढ़ लिख के कुछ न कुछ त बड़ा होबा, बनबई करबा। हाँ, तू ही पढ़ाबू तबे हम कलेक्टर बनबई करब। चाची है न पढ़ावे बिना, हम पढ़ लेबई। ऐसे कैसे बोलत है कान्हा? हम इतना कोशिश करी थे कि तोहई अपन बेटवा जैसन प्यार देई, मान जान करी, और तू हमेशा हमें दुतुरौते रहत है। हमके पता तू काहे पढ़ावत हऊ, काहे कि जइया हम तोके मम्मी अपन मान लेने, और ई कबहु न होए, बताइ देती मोटका हो। तू अपने बिटिया के पढ़ाओ, डॉक्टर इंजीनियर बनाओ, हमके जिन बनाओ, हमार चाची है मोटका नाही ते। देखो कितना सुनाई देहन है, तने कथो भैया के बुलावा पढ़ावा। जाए दे मम्मी, बोलाए लू, दादी तो बोली ही ना कुछ। हाँ, उ त बा बिटिया, लेकिन पढ़ लिख के कुछ बनही त बिहान का त हमरे ही नाम रोशन करिही, हन त हमरे ही बेटवा। छोड़ा तू पढ़ा। He said, "Oh dear, I will be too later." She thought there was something very different about his rabbit. It took talk, it were red. चाची हो, चाची, हमके पढ़ाई दावे। का भे बेटवा, का चिल्लात है? सर जी कह रहन घरे पढ़े भी ना, पढ़ाई दे। अरे जा तो हम मम्मी पढ़ाई देई ना, उन ढेर पढ़े लिखे हैं बेटवा। उनकर मोटका का नाम हमरे सामने जिन ले तू, तू पढ़ाबू कि नाहीं हमके? कैसे बोलत है? तोहार दादी शादी कर देन तोहरे पापा से, इही बिदा ना पढ़ावे लिखावे, तोहार ख्याल रखे। भले शादी कर दिहन मोटका का, पर उहाँ मम्मी नाहीं है, तू पढ़ाबू कि नाहीं हमके? हम सबे नाहीं पढ़े है उतना, हम सबे ना पढ़ाई पाइब तोहई। का भा दुलहिन? अरे अम्मा, कहथन पढ़ाई दे, कहत है जा मम्मी के लगे अपने पढ़ा, उहीं त गुस्सात हन। कहो बेटवा, तोहर मम्मी के लगे पढ़े चाहे, बिट्टी पढ़त है बैठ के, तोहूँ पढ़े चाहे ना, तू समझता नाहीं, उन्हन के कितना काम रहत है जिए के, उन्हन का का करही? उ मोटकी के लगे हम ना जाब पढ़े। ऐसे कैसे बोलत है? ये संस्कार दे है का तोका? जाए दे अम्मा, लड़किया हैं, जिन मारा। काहे के ना मारब, ये बहुत बोलत हन। हाँ, उ तो बतिया सही हवई है। तोहन बिना तो सोचे एक महतारी मिल जाए। अब तोहार माई मर गए, तो ऊपरा से आए का तोहन पढ़ाए लिखाए? और ई कपड़ा लत्ता के धोवत पछारत रोज? नहावत है, तेल बुकवा करत है, खाना बने के धई दे, इतना निक निक जवन हमरे कहना चाहे उहे खियावत है। अपने बिटिया को उतना ना मानता जितना तोहे मानत है। और तू है एक समझता ही ना है। उनके हरक धमके जिन माने। तो हमार कहा ना करबे? नाहीं, वहाँ मम्मी नाहीं त नाहीं, जौन तू करबू उ कह देब, पर उनकर वाला बात ना करब। हे भगवान, हम जिंदगी भर जियत रहब का तोका लइके बैठम ये, बाद में उहे काम दे। त सुनबे कि नाहीं बताओ, हम कनवा कनेटी कह देबे, से उपार लेबे, इहो बता देता है। जाए दे अम्मा, लड़किया है न, जिन मारा, ई कुल नाहीं करे के। लड़किया हन, लड़किया हन, ये कह कह त दो दो तीन तीन महीने होइ गए। देखत है उ बेचारी कितना रोई रोई परेशान होत है, जितना अपने लड़की के नाहीं मानत उतना इनका मानत है। हाँ अम्मा, उ तो हमहू सभे देखत ही है। ओकर कुछ कमी देखू है? आखिर उ नाहीं सही बे? के थरिये पटकत रहा है? इहे पटकत रहा है, और के पटकत रहा? ओका खियावत रही ते फेंक देस, कहे ना खाब तोहरे हाथे के। आखिर कब तक हम जीबे और कब तक तू सब सहारा देबू? तब का ने अम्मा, आज के हमरे सबके लड़के बच्चा नाहीं हैं, काल के होई त का हंसे उ प्यार नहीं देब का? हाँ, तब उहे ने। एउ तो नाहीं समझत हैं, त हम सबे का करी? एके जेठाउत है न, उ लड़किया भा हैं। वही न देखे गाड़ू भल होतन त लड़किया के न समझाई लेतन, वो वैसे फूकैला, इहे वैसे ही। हम का करी? छपटिया के रह जाई था खाली, ओकर दुख हमसे देखा ना जाता है। ला अम्मा, अपन स्वेटर कचार रहे हैं, झुराई हो अब। हम तो झूठे बियाह शादी कर दे, परेशान हो गए हैं यही में। कहाँ गइन दुनो जनी छोटका? सोचत ही पूछ लेई कि हमरे सैया का पसंद बा, उनकर कुछ फेवरेट डिश बनाई देई। होइ सकत है कोशिश करी त कुल ठीक ही होइ जाई। छोटका। हाँ दीदी। आई तनी सुना। का भो दीदी? छोटका कहत है ना, तोहरे भैया के का पसंद बा बतावा, आज हम खाना बनाई दे उन्हें बिदा। शीला दीदी उन्हें का बनाई के खियावत रहिन, उनकर फेवरेट डिश का हवई बतावा, हमहू उहई बनाई देई। अब जानत ही छोटका, हम दीदी की नहीं है तो कबहू न बन पाउब, लेकिन कोशिश तो कई सकित है ना। हाँ दीदी, उन्हें मेथी के पराठा बहुत पसंद बा, ओकरे संगे दूधे वाली चाय। ओ, चला ठीक बा, हम बनाई देत ही। हाँ। ते काम करू छोटका, आज तू सबे रहत किचन में जाए के, हम अकेले बनाई लेबै ना। ठीक बाटे, हेल्प चाहे त बताई दू, हम सबे आई जाबै। नाही, कौनो बात नाही, हम कई लेबै। उ कहत रहे ना, कान्हा के टाइम होते स्कूल जाए के, अब हम जब कहब तो उन्हें बुरा ही लागे। हाँ। जा फटाफट उन्हें रेडी कई दे। ठीक बाटे, ये चाय लेके जात रहे उन्हीं बिना। हाँ, जा दई दे। ठीक बा। मेथी बा अंदर? हाँ, बाटे। फटाफट पराठा बनाई देई। अपने नैहरे में बनावत रहे तो सब खाए खुश होइ जात रहा, सब कहे बहुत अच्छा बनावत हूँ। ओनहु आज खाए के खुश होइ जइहीं। अब दीदी की नइया भले ना बनाई पाउब, लेकिन कुछ तो करबे करब। अब कोशिश करत रहब, भले सबे हमई आपन मानई या ना मानई। का करत हऊ दुलहिन? अरे अम्मा, मेथी के पराठा बनावत हई। अरे, ई त बहुत बढ़िया काम किहू। छोटका से पूछे है त कहे भैया बहुत पसंद बा, त हम कहे बनाई देई। हाँ, उ दुलहनिया रही, अरे याद आ जात है, उ कहे न चाहे, ओकर नाव न ले चाहे, लेकिन उ रही न सबेरे चाहे पिहई बनवाई रोज। मेथी के पराठा, कभो आलू के पराठा, ये सादा पराठा, बिना चाहे से खाए के उहे सब नाश्ता करके जाए ड्यूटी। और टिफिन में भाजी रोटी। सही बे अम्मा, साक्षात लक्ष्मी रही, लक्ष्मी जाए के बादो मनई उनका इतना याद रखा था। और यहाँ हम जिए तही यही बाई, तबो मनई कौनो कदर ही नाई बा। मतलब दीदी में कुछ तो बात रहा होए। अरे नाही दुलहिन, उन्हीं के एकदम छाप फूल हऊ, दांजन में लावे चाहे, नहीं तो तोह ऊपर कुछ ग्रह आ जाए, नुकसान कर दे, लेकिन तू ओसे बढ़ के बाटू। अब जे ग त ग, जवन गाय, जवन नीक खराब मनई करे रहत, उहे मनई गावत है, और का। हाँ अम्मा, लेकिन तबउ त न त कान्हा के दिल में जगह बनाई पावत है, न त उनकरे पापा के। देखो, आज परेठा पइहीं, खुश होइ जइहीं उन्हन। हम त चाहत है अम्मा, तबई न हम बनाए है। छोटका से कहे कि तू जिन आवा किचन में, हम अकेले ही बनाए लेबई। पैथन लगा ला चपकत। और डकोलवा हटाए दो हरिया से, तब तेल लगाऊँ। हाँ। और डब्बा खोल के वहीं पलटा से कहत है अम्मा, तेल लगाई दी कि घी लगाई दी? घी लगाई दे, चाहे तेलवे लगाई दे। हाँ, ठीक। बात दोनों। नाहीं, हम सोचे घीये से एलर्जी त नाहीं बा उनका ना। नहीं। तब ठीक बा अम्मा, घीये लगाई देत ही। लगाई दे। कम से कम उन्हें अच्छा त लागे। कहत रहे अम्मा ना, छोटका से हम कहे है, कान्हा के स्कूल के टाइम भा रहा, जा तू देख ला कि गयन कि नाहीं। जात है, हम देख लेब ना। हाँ, अम्मा पराठवा दूध सेक दे है, गरम गरम लेहे, दे दे टिफिन में नहीं। हाँ, दे देबै। हाँ, जा छोटका के भेज दे, दे दे। ठीक। गरमा गरम पराठा बन गवा बा। उनहू के ड्यूटी जाए के टाइम होता, सोचत ही जल्दी से ले जाए के दे देई। वाह, मस्त पराठा बन गवा बा। जाई गरमा गरम दे देई। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। मम्मी, अरे खनवा लइके अउबू, लेट होत बा हमका। ला हो ला, आप फटाक से नाश्ता कइ ले, ऑफिस जाए के बा ना। हम नाश्ता ना करब, तोसी कह रहे लिया का, मम्मी सब मंगाए ना। और ये जैसे सज ओज के रहत हू, साड़ी कपड़ा सब शीला के नाई पहनत हू, ऐसे मत करा करा। शीला ना बन पाबू तू केतना हो, चाहे जितना कइले। मम्मी पापा कहे पे शादी हम कइले, ना तो हम करती न। आज भी हमरे दिल में शीला ही हईन। मेथी के परेठा और चाय, जब शीला खतम भइन, वही दिन से हम ई त्याग देहे। अब हम ना खाए लड़कियां से भागा। तुरंत हम एका एक मिनट अब ना खाब। और आज के बाद हमरे लिए कुछ करे के प्रयास मत करा करा। एक दइये खाए त ला, बहुत प्यार से बनाए है। बस हम तोका जौन कह दे, हमार बात माना करा, आपन मन मर्जी मत चलावा। मम्मी के दबाव में हम आइके शादी कइले, नहीं हम आपन पूरा जीवन शीला के लिए त्याग देई। आज हमें बहुत तकलीफ बा। लग जा यहाँ से तुरंत, हटा, हट जा तुरंत। दिमाग डिस्टर्ब कर देथिन। आज इतना गुस्सा लागत बा ना कि का बताई। अब आज के बाद ना, मम्मी के तोका कह रहा हूँ, उनका भेजे के, तू लइका आवा करा खाए पिए बरे, अगर कुछ दे को ना तो हम घरे अउबे न करब। अरे बेटवा, पहिले खाए त ला, चीखे त सही। जैसे वो बनवत रही, एकदम वैसे ही बनाए बा। जैसे लागत है शीला के रूप में कौनो देवी उहई आ गए हैं। हमें त लागत है जना उहई आए, उही का आत्मा तोहई उहई लागत बा ना, लेकिन हमरे लिए त नाई बा ना। अरे तो तू पहिले खाया ना, पहिले खाली ठोकराए दिया, उ रोवत के चली गई लेके। आज भी हमें उही की याद आवत मम्मी। पहिले खाए के देख कैसन बा। मम्मी, हमरे साथे जबरदस्ती मत करा। शीला के ना अन्ना हो पाई, शीला हमरे दिल में है ना, हम और केहू बनवा कुछ खाब ना, समझू? नदी के गाड़ू, फूकै ला भहन, रची बोले डोले ला, देखे ला होतन त और इनसे बढ़िया त पतोहिए बाटे। जा खा, उहीं आग नाई दे, जर जाया। का हम रोज रोज लेके दौड़ब का? ऑफिस में जाबा, उहीं झुराबा, पता चले तब। जा उहीं बहरे के खा, निपुरे लगबा, खाए खाए दुइये दिन में जुलाब होए लागे ना, तब पता चले, जिन खाई। काहे मम्मी रोवत हऊ? का बा मम्मी? नसीब ये बा हमार रोवे लाए बिटिया तो रोवत है। जा तू खेला। ठीक बा। हाँ, जा। अरे दीदी, काहे रोवत हऊ? कोनो बात होइ गवा का? देखत हऊ छोटका, हम तोसी पूछ के गए, उन्हीं बिदे मेथी के पराठा बनाई दे, इतना मन से देसी घी लगाए लगाए बनाए कि उनका पसंद आए, लेकिन वो खाबो तक नाई करन। कहत हन कि जब से शीला गई है ना, मेथी के पराठा खाब छोड़ दे है, और शीला के जगह तू कभो नाई ले सकतू, शीला हमरे दिल में है। जाए दे दीदी, उन्हें नाय पसंद आवत है, भुलाए नाय पावत है दीदी के ना। अब का होई गे? अरे छोटका दीदी, इतना प्रेम से हमसे पूछिन, तोरे भैया का पसंद बा? तो हमके मेथी के परेठा पसंद बा, दीदी बने बने खियावत रहीन, उहे जा बने के दे दे। अब बताओ, खाबो नाय करन, उनका दिल दुखावत है ना। कहो छोटका, अच्छा ई बताओ, का हम शीला दीदी के जगह कबो नाई लइ सकित? कवन कमी बा, काउ नाई कइ देत हई? ऐसे कल काना क हम जैकेट पहिनावत रहे, निकाल के फेंक देहन। अरे दीदी, जात जिन रोवा, सबे तो ऐसे रही, सुधरी ही ना कभो। अच्छा छोटका, तोहई बतावा, उन्हों तो इंसाने रहिन न, उन्हों इंसाने हैं, करत हइन अपने तरफ से कोशिश। हाँ, उ तो बा दीदी, हम तो जानत ही ना, जब वो सबे ना समझत हन, तो हम सबे का करी? अब सोचा, लड़किया से लड़किया हवे, भैया के तो तनी सोचे चाहे, उनकरे तो दिमाग बा है, बड़ा है एक बेटवा के बाप। देखा छोटका, तू सबे दुनो जनी हमें बहिन के नइया मानत हू, हमें कबहु नाई पराया महसूस बा, लेकिन वो सबे हमें एकदम सवतई की नइया समझत हन कि हाँ, अब दीदी चली गइन, वापस तो आई नाई सकतीन। अब जवन रहे चाहे मूव ऑन मनई करे चाहे ना, अब उन्हें याद करके लग बैठा रही। हाँ दीदी, सही बात हौ। बताओ ना, अपन घर दुआर छोड़ के आइन है, अपन बिटिया लेकिन जरत मरत है, इन्हें सबे तनिको समझ में नाई आवत। काना तरह से केहू इज्जत नाई करतेन, दोहराए देतेन, हमें मोटका मोटका कहतेन। का हम नाई चाहती का हमका अपन माई कहे? कितना रोवत हइन, कान्हा तो ऐसे ही हैं। बतावल दीदी, इतना रोवत हइन, कैसे रहिहैं बेचारा? का भा अम्मा? अरे देखा तो खाए से ना नदी के गाड़ा भगवती के लूटे। दीदी आए के एकदम भलक भलक रोवत हइन है। का करी दुलहिन, हमरे त इतना चिंता मारे बे ना कि का करी, वो कैसे रहे बेचारी, इतना सास सहे, उहर से बेटवा पगलवाए बे, हर से हमार बेटवा पगलवाए बा। का कही जाए, ऐसन कर तू न दुलहिन, कौनो प्लान कर तू। बताई हम, जिन उन्हन कन्हवा कुछ मांगे तो उनसे सबसे तुहू से जिन दा, और एनहू कुछ मांगे कपड़ा लत्ता ना, उनहू कुछ जिन दा। अरे अम्मा, का सोचत जइहीं? चुप रह तू, कुछ पावे बिना कुछ खोवे परत है। जब तुसे ना करबू तो गर्ज परे उ कह के देत निक लगही, उही से मांगे के परे। कन्हवा खाना उना मांगे ने, भले हमार नात हवे बुरा लगे, थोड़ा टाइम के लिए बुरा ही लगे, लेकिन उन्हन खाना मांगे चाची जिद क जा ऊपर हई शीला, उन्हीं से मांग लिया बा। हाँ, ऐसे कहत जाओ। अब हमहू कहब, हमहू चल देत हई खेते के, और हमसे मंगबे न करही। और ये मांगे कुछ कपड़ा लत्ता बेटवा, त देबे जिन करा। कह दिए, "जा वहीं ऊपर होए शीला, उन्हीं से मांग ले, बुला लिया बा।" और नहीं तो हम का जानी दीदी कहाँ धरे हैं, ऐसे कह के चली जात जा। ठीक बाटे अम्मा, जब तू कहत हो तो इहो कह देख लेत ही। हाँ, तब का, तब गर्ज परे अपने महतारी से मंगबे करे। हाँ। तू सबे कह देता हूँ, हम कह देता है, तो ओकर ना अग्रासने बैठे हन। अकेल कई दिन हम जियत रहब, उन्हीं सबे करब। और कब तक तू से करबू, गाड़ धोबू दूसरे के? जाए द अम्मा, उनका सबका चला दीदी दे दे, ओनहु खाए ले जा अम्मा, तो हम ले खाए ले, जौन खाए के होए। काउ खाए लेबे, उ नदी के गाड़ा गाओ, ऐसे झुराए ऑफिस में दिन भर, तो हमें खाए के मन कहे, हला ले जा, जा धई दे, जा, जा तू से खाए ले जा। अरे अम्मा, दीदी बनाए हैं इतना प्यार से, तो खराब होए का? जा खाए ले ना। उ तो ले आवत ही हम। उ तो खाबे करब हम बाद में, लेकिन एका जिन बिसरत जाऊ। ठीक बा। हाँ। ठीक बाटे अम्मा, चला छोटका। कनमा खाना पानी मांगे दिहू जिन, कह दू जाऊ ही अपने माई से मांग ले, गर्ज पड़े मांगे। और उनहु के एक्कौ काम जिन करत जाऊ, सुनत जाऊ। मम्मी, कहाँ हो? जैकेटिया लिया के दे जल्दी, लेट होत बा, ड्यूटी जाए के बा। तेरा तई मिलता ही ना, अब का बताई हम। बोलाया का भैया? मम्मी कहाँ गई? खेते में गई हैं। देखा कब से जैकेट हेरत ही ना मिलत बाटे, लेट होत बा ड्यूटी, देखा कहूँ हो तनी हेर के लिया के दे तू जाई। हमें ना पता, जा शीला दीदी से मांग लेना। हैं? आज तक त ऐसे इन्हन ना जबान लड़ावत रहे। का होई गयो अब इन्हन के? दा। टिफिनिया ले जा। टिफिन उफिन कुछ ना चाहे, हम खाना ना खाब। दीदी हो। का है? भैया जा रहन ऑफिस, त हमसे कोट मांगन, त हम कहे कि हमें नाई पता, जा शीला दीदी से मांग ला, ऐसे बोल दे, बहुत बुरा लागत है। का करबू छोटका, उनका सबके भला नाते हम सही करत हई ना, नहीं का जरूरत रहा उनसे दुत्कारे के। चाची, वो खाना दे, भूख लाग बा। अरे बेटवा, जा अपने मम्मी से मांग के खाए ले ना। हम उनके हाथ के खाना ना खाबे। अरे तो उनके हाथ के ना खाबे, तो अपने हाथ निकाल के खाई ले, और नहीं तो अपने शीला मम्मी के बोलाए ले, नहीं देही तोहे खाना। दिन भर हमसे फ्री ना रह कि तोरे पीछे दौड़त रही। आया बड़ा, चला हो। खा ले बिटिया, तब खेला ना। ठीक बा। हमहू खाना खाबे। अरे बेटवा, तोहू खाना खाबा? ला, ला, खाई ले। नहीं, हम अपने हाथे खाई लेबे। खियाई देता ही ना बेटवा, खाई ले हमरा ही हाथे। अब पता नहीं हाथ धोए होबा कि ना धोए होबा, हम खियाई देत ही, ला खाई ले। आई। का मम्मी, काट लेन का भैया? काहे काट लिहे बेटवा? हम कहाँ काटे हैं? जाए दे बिटिया, उ गलती से कट गए होए। ला अच्छा खाई ले। ले बिटिया तोहूँ खा। जा भैया बिना पानी ले आवा एक गिलास। ठीक बा। हाँ जा, जल्दी से लेके आवा। आज खाए लेता हन हमरे हाथे का, बहुत जल्दी ये हमें महतारी मनहिन लगिहीं। बेटवा, अउर ले आई एक पराठा? नाहीं माँ, पेट भर गए। ना माँ, पेट भर गए बा। एक अउर खाए ले, तबे न बड़ा होबा जल्दी जल्दी। नाहीं, हमके नाहीं खाए के पड़े। अच्छा, लास्ट खाए ले, ला, ला, नहीं कौआ लेके चला जाए। ई ले अपने पापा के संती खाई ले। द बिट्टी, द भैया के पानी द। द, हम पियावत ही न बेटवा, ला पिए। बस मम्मी, हम ना खाब। मम्मी कहे ना हमका। का कहा बेटवा? मम्मी। अरे हमार बेटवा, हम तो इहे सुने बिना कहिए से तरसत रहे कि तू हमका मम्मी कहा। फिर से कहा एक दइया। मम्मी। अब एक दइया मम्मी के संती खाई ले तब। और खियाई दे? नहीं बस। जा खेला, हला पानी पी ले। जा दी मम्मी, हम खेले भैया के संग। हाँ, जा खेला। बतावला, जवन लड़किया हमेशा मोटका, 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 मोटका कहत रहा, आखिर आज हमका मम्मी कहिन देहेस। चली फटाफट दुनो जने के बताई देई, छोटकी हमार खुश होइ जइहीं, अउ अम्मो खुश होइ जइहीं। छोटका, ए छोटका। का भवा दीदी? अरे छोटका, तोहका पता बाटई है? का दीदी? आज हमें कान्हा मम्मी कहेन है। का? सही। हम खाना खियावत रहे, कहत रहे, "नाही मम्मी।" तोहे पता बा, जवन लड़किया एक कवर हमरे हाथे के न खवइया, उ कइयो दइया खियावत गए, उ खाए गए, अउ हमका एक दइया फिर से कहा, फिर से कहे, "मम्मी।" छोटका, आज जवन सुने बिना हम इतना दिन से तरसत रहे, सुन ले हे। हाँ दीदी। ई कुल अम्मा के वजह से होता है। अम्मा के वजह से मतलब? अरे कुछ ना दीदी, बस तू एक काम और करा, भैया के दिल जीते के बात है। हाँ, बेटवा के जीतिन ले हई और बहुत जल्दी ओनहु के जीत लेबई। ठीक बाटे दीदी, चलिए हम खाना वाना बनाई लेई तब। हाँ, चला हमहू बनवाई ली। अरे दीदी, तू आराम करा ना। दिन भर तोहई करत रहत हू, जब से आए हो हमें सब एकदम आराम देहे हऊ। अच्छा चला ठीक बाटे। चला छोटका, हमसे बनाई लेवा जाए। ठीक बा, आवा। भैया, थोड़ा प्यारे लाल जी को भेज दीजिए, बोल दीजिए उनसे कि उनकी वाइफ I है। का रे, तै का करे हियाँ चली आए हमरे ऑफिसिया में? हमार नाक कटउबे का? हमार दोस्त यार का सोचिहीं? एकदम नरक कइ देहे हो तू। घरे त हमें जियइ ना देता हू, हियों ना जियइ देता हू। तोका सबे केतना समझाई? का करे हियाँ चली आए मुँह उठाए के? अरे कान्हा। अरे का? फालतू दिमाग मत खराब किया करा। सीधा घरे रहा चाहे, तोका सबे जहाँ देखा, जब देखा तब उठा के चली आओ। हमार केतना बेइज्जती होए हियाँ ऑफिस में। यही करतूते के वजह से ना तू हमरे दिल में जगह बनाए पाऊ, ना हमरे बेटवा के दिल में जगह बनाए पाऊ। आगे कुछ हमरे लिए कहू न पाऊबू, चाहे केतनउ कह। बैग, अरे यार, आज एकरे के मारत हमार इज्जत के बाट लग जात। हमार बॉस केतना कहे रहन, अबले हम घरे जब तक जाए तब तक तो आज नौकरी से निकाल उठित। बहुत अच्छा किएस, का कही। चला, धन्यवाद ओकर। का भवा बेटा, तोहे आराम बा? मम्मी, गोड़ हाथ कुल पिराता। दबाई देता ही बेटा, चिंता जिन करा, पापा आई जाई ना, तुरंते ले चलब तोहे हॉस्पिटल। छोटका, ए छोटका, तनी यहाँ आवा। का भवा दीदी? छोटका, जल्दी से जा, कटोरी में ठंडा पानी और पट्टी लियावा, बहुत तेज बुखार भा बेटवा के। ठीक बा दीदी, हम लेके आवत। जल्दी लेके आवा। दबावत ही बेटा, शांत रहा तू, हिम्मत कसबा तबे न ठीक होबा। हमार बेटवा कितना स्ट्रांग बेटवा बा, जल्दी ठीक होइ जाए। कुछ न होए बेटा, तोहे चिंता जिन करा। द रगड़ देई हथवा, हथवा गरमाए जाए रची। ठंडी लग, तोहे कही थे ना जैकेट पहन के घूमा करा। दा, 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 छोटका फटाक से दा। का भा दुल्हनिया, आराम भा बेटवना के? नाही अम्मा, आराम नाही भवा, वो आवे तब इन्हें लिया के चली हॉस्पिटल। पूरा देह हो पिरात, हमें लागत इनका टाइफाइड बुखार धइले का। ले जा दुलहिन हॉस्पिटल, दवाई देवाई दे बढ़िया से, पट्टिया बदले जा गर गर, बोखरवा कम हो जाए। पलट दे, पलट दे छोटका, अबई तो धरबई के है। बतावल दिन भर लुकलुकात रही, गाँव भर घूमत रही, घामे घामे त का होए, बुखार ना होइ जाए? स्वेटर वेटर पहने रहे चाहे तोहे बेटवा। ए, फोन करा जा, उनका फोन करा जल्दी से। ठीक बा दीदी, हम भैया फोन लगाओ। हाँ। देखा था, तोहार अम्मी ते कितना ख्याल करत है, लेकिन तू हरदम टेढ़ुआन रहत मम्मी के ऊपर। अरे अम्मा, हम ना ख्याल करत त के करे? हन त हमार बेटवई न। का होई गे भैया तोका? तबीयत खराब बा बाबा। सब तोहरे वजह से होत बा। एक ही हमार लड़किया है, ओकर तू ध्यान ना रख पावत हऊ। सुबेरे संझा एक ही लड़किया के ना देख पावत हऊ, का करबू तू? नाहीं बाबा, मम्मी के जिन डांटा। काहे मम्मी के ना डांटी? मम्मी तोहार ध्यान ना रख सकतीन? मम्मी बहुत ध्यान रखा है। मम्मी जब कुछ करतीन, खाना देतीन, त उनके सुबेरे मुँहे फेंक दिए रहे। माँ बहुत मम्मी ख्याल रखतीन। मम्मी ख्याल रखतीन। मम्मी, हम तोसे माफी मांगते हैं, हम तोरे साथ बहुत गलती की है, सॉरी मम्मी। अरे नाहीं बेटवा, कहाँ तू गलती करा है? उ तो तोहार बचपना रहा ना, हम तोहे कबहूँ कहे का तू गलत करा है? नाहीं मम्मी, तू हमके खाना खियावत रहो, तोरे ऊपर खाना फेंक दिए रहे हम। बेटवा का एहसास होए कि तोरे कब होए ना दिखे गाड़े। तोसी आज माफी मांगत है, आज अगर ई बैग लेके न गए होते तो हमार बॉस हमका नौकरी से निकाल दे होते। आज तक तोका हम अपने मेहरारू के दर्जा नाहीं दे पाए, लेकिन ई परिवार के लिए तू बहुत करू, तोसी हाथ जोड़ के माफी मांगत है, हमका माफ कइ दे। अरे नाहीं हो, माफी जिन मांगा, माफी तो हम मांगत ही कि हम समय पे तोहार ख्याल नाहीं रख पाए। आज हमरे बच्चा के, चला पहले तोका लइके हॉस्पिटल चली भैया, तू सही होइ जाबा, घबरा मत, मम्मी बहुत अच्छी है, मम्मी से ई मम्मी ज्यादा अच्छी है, समझा? आज से नहीं, हमार मम्मी है। तू हमरे बरे इतना कुल करू, लेकिन हम तोहे समझ नाहीं पाए, हमका एक बार माफ कइ दे। अरे हम त माफई कइ दे, हम कहाँ कहत ही तू गलती कइ दी है, होइ जात है, हम जानत ही ना हम शीला दीदी की जगह कबहू न लइ पाउब। लेकिन अब तू हमरे लिए शीला से बढ़ के हऊ, जितना चला, कुल तोहरा सबके समझ में तो आइ गया भला, बेटवा के समझ में आइ गया, तोहरा समझ में आइ गया। जा दे दुलहिन, जा दे दवाई देवाई दे बेटवा के। चला भैया, चला तोका दवाई के लेके चली।